कहाँ गयू महारानी? सुनत हियो? का भा झिनकू के बप्पा, काहे चिल्लात हो? चिल्लाई ना तो का करी? तुम्हारे दुर्व्यवहार ने इसे बिगाड़ रखा है। लाड प्यार से तो बिगड़त सुने रहेन अबहीं तक, लेकिन ये दुर्व्यवहार से कब से बिगड़े लागे? बिगड़ा है चाहे जैसे बिगड़ा है। अरे का भा, ई तो बताओ, काहे इतना गुस्सात हो? गुस्साई ना तब का करी बताओ, कलुआ के एडमिशन नाई भय। अरे अच्छा, कौनो बात नाई है, लेकिन नौवा तो लिख गए होई ना? अरे गंवार, एडमिशन वही का कहत ही, नौवा नाई लिख गवा कलुआ का। हाँ, का कहत हो? काहे ना नौवा लिख गए मने? प्राइवेट स्कूल वाले नवा नवा नियम निकारत हैं। उनके हियाँ ई नियम है कि लड़कन से कुछ सवाल पूछे जात है, अगर सवाल का जवाब दे पाए तब्बे उनका नाव लिखत हैं स्कूल वाले, नाई तो नाई लिखत हैं। हाँ तो का मने कलुआ फेल होई गए होई? मने हो ल्यो, यसे मास्टर पूछिन कि बेटा 5 के बाद का आवत है, तो कलुआ कहिस 6 आवत है और 7 आवत है। हाँ ठीक है, तो कहिस मने कलुआ हमार फेल होई? हाँ तो अगवा सुनो, फिर पूछिन 6 और 7 के बाद का आवत है, तो कलुआ कहिस 8, 9 और 10 आवत है। हाँ तब और का, कलुआ हमरे इतना जानकार है, बिल्कुल सही कहिस। फिर मास्टर पूछिन ओकरे बाद, तब कहत है गुलाम बेगम और बादशाह। ये दहिजरक पूत, 11, 12, 13 नाई बताए पाए, गुलाम बेगम बादशाह बतावे लागत दहिजरक पुतऊ। दिन भर उहे ताश खेलत हो तो उहे तो दिमाग में बसी। ओकरे बाद यसे पूछिन कि ताजमहल किसने बनाया, तब ई कहत है कि कारीगर ने। तो मास्टर पूछिन हमार मतलब के बनवावा रहा, तब ई कहत है ठेकेदार बनवाइन रहा। दहिजरक पुतऊ, इतना तो हमरन का पता है कि शाहजहां बनवाइन रहा अपने मुमताज खातिर। बताओ, एको सवाल के जवाब नहीं दे पाइस, तो एकर नौवे नहीं लिखिन। और तीसर सवाल पूछिन कि बेटा, जिंदगी में आगे बढ़ने के लिए क्या करना चाहिए? तो एकर जवाब तो सही दिहिस होई कलुआ। हाँ, दिहिस ना, सही जवाब दिहिस। कहिस सबसे पहिले आपन मोबाइल फोड़ दिए के चाही ईंटा लइके। फिर उ पूछिन कि अगर रात में मच्छर काटे तो का करे के चाही? तब तो पक्का है, सही सही बताइस होई। जानत हो काव कहिस? कहिस चुपचाप चादर ओढ़ के सोए जाए के चाही। कौनो रजनीकांत तो हो नाई कि ओका तू दौड़ाए दौड़ाए मार पइबो। नाही अम्मा, हमरे कुल गलती नाई है, मास्टर लोग के गलती है। हमहू तो एक सवाल पूछे रहेन, वे नाई बताए पाए रहे। हम पूछन ना, कहेन 1 अउ 1 केतना होत है, तो मास्टर कहिन 2। अच्छा, जबकि 1 अउ 1 11 होत है। और यसे मास्टर साहब जौन आखिरी सवाल पूछे रहे ना, ओकर जवाब सुनबू तो पाँव के नीचे से जमीन खिसक जाई। अच्छा, का पूछिन ना? यसे पूछिन कि आजकल तुम क्या कर रहे हो? तब काव कहिस? तो कहत है हरमेवा, घूंघट उठाने की उम्र में घर वाले हमसे भूसा उठवा रहे हैं। हमरे गलती कुल है, मास्टर के गलती नाई है। उनके कवन गलती है रे दहिजरक पुतवा? हाँ, जैसे हम पहुँचन, जैसे कहत है बेटा कैसे हो, बताओ मम्मी, हम उनके बेटवा होई कि तोहार होई? बताओ, अब एका के समझावे? तोहरे आदत ही पावत है, ई तुही के देख देख बिगड़ा जात है। तो हम तो यहाँ रहते नाई हन, कहूँ 10-15 दिन खरती आइत है, बाकी 12 महीना परदेसे रहित है, तो हमें का वो देख देख बिगड़त है? नाई नाई, कहाँ का तू चाहत हो? मने हम बिगाड़न है का? ऐसन है ना, मम्मी और बप्पा दोनों जने झगड़ा करो, हमरे पियास लाग है, पानी पियाई। कहो भैया बाबू लोग, आपे सब बताओ, हमार कवन गलती है? मने सवाल यह मेर पूछत है जैसे नौकरी दिए जात है, इंटरव्यू लियत है। हम कहित है हमें प्राइमरी में लिखाओ, हमार फुलगेनवा जहाँ पढ़त ही, तो वो कहत ही नहीं, मॉन्टेसरी में पढ़ो और पढ़ाई लियो। पियास उयास कुछ नहीं लाग रहा। वह सब दोनों जने झगड़ा करत रहे तो हम यहाँ चला आए। हाँ, गलती हमार, झगड़ा दोनों जने करत है, हो लियो। अरे कल्लू, आज एडमिशन करावे गए रहे हो, होई गए एडमिशनवा? अरे फुलगेना, अरे तू कैसे उपराए परिउ दादा आज यार? आओ, यहाँ आओ, बैठो, बताई। अरे बड़ा मजा वाली बात है। नाई नाई, बैठे भरे टाइम नाई है कल्लू, काकी कहाँ गई? वनही से थोड़े काम रहा। अच्छा सुन लियो, खड़न खड़े सुन लियो। लौटा जात रहा ना एडमिशनवा कराई के, तो रहिए में एक मिला लोटत पोटत रहा, तो बप्पा गए, जानिन तबियत तबियत खराब हो गए ओकर, कहिन भैया का भे, उठाए के बैठाइन, लाइन पानी वानी ओका दिहिन, और मुँहा पे पानी वानी छींटा मारिन, कहिन भैया का भे, तबियत खराब है? हो सकत है घाम वाम लाग गए रहा हुई बेचारे के, गर्मिया बहुत है ना, यही के नाता। बे नाई जानी, वो रील बनावत रहा इंस्टाग्राम पर डारे खातिर। अच्छा। अब बप्पा जानिन ओकरे दौरा औरा मिर्गी उर्गी आवत है। अब हे फुलगेना, अब तो पास होइ गएन 10वाँ, अब तो ब्याहवा कइ लियो। चुप रहो, नाई तो यक्के थप्पड़ दियब ना, दिमाग सही होइ जाई तोहार। भैया बाबू लोग, आपके आसपास क्षेत्र मा हियाँ के कम दिमाग वाले आदमी हो तो ले आओ इनके पास। हाँ, एक थप्पड़ मा सही करिहैं। तुहे मस्ती सूझा है? हम सीरियस मा कहित है। मने आपन सकलिया देखे हो, करिया भूज भुजंग। अरे हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। और कपड़वा देख लियो, कपड़वा पहिरा रहत हो जैसे चमरमंगटा। हे फुलगेना, हमरा सुन लियो, ढेर भाव ना खाओ। दम कपड़ों में नहीं, जिगर में होता है। अगर दम कपड़ों में होता तो सफेद कफन में लिपटा हुआ मुर्दा भी सुल्तान मिर्जा होता। तोहरे और कुछ आवत जात नाई है, बस यह गाना और शायरी। हे फुलगेना, हे ज्यादा भाव ना खाओ, मने कुछ आए जाए बिना हम पास होइ गए हैं 10वाँ। हम जानित है जैसे पास भयव है, आखिरी पन्ना पे लिखत रहे हो कि सर पास कर देना, नहीं हमारी शादी टूट जाएगी, मैं मर जाऊंगा, मैं बर्बाद हो जाऊंगा, मैं उछिन्न हो जाऊंगा। कौनो मास्टर देखिस होई बेचारा पास कई दिहिस है, उहे तू आए हो हमें धौंस जमावत हो। अरे बाप रे बाप, करेजवा पिराए लाग हमार। अरे कलुआ, तै का करे हमरा पिछवा पिछवा आवत ही रे? अरे, अरे का भ कल्लू? अरे कल्लू, ई का भ? वाह रे दोस्त, बड़ी जोर प्यास लाग रहा लागत है। का भाई, का हुआ था दोनों जन का? देखा थू काकी, कलुआ का कान का होई गए, गिर परा बेचारा, चक्कर आई गए। अच्छा, हम तो कुछ औरे समझन। अरे का बा हमार कल्लू, का बा भैया? हम्मे तो लागत है प्रेम रोग होई गए, कहा है करे। अरे हमार कल्लू, अरे का बा तुहाय? अरे गोहार लागो, कलुआ के तबीयत खराब होई गए। अरे कल्लू के बप्पा, अरे का भा, का गोहार लगाए हो? अरे ऐसी आओ समनवा देखबू। का भा ललका, का भा कलुआ का? अरे नागत पूछो ये ललका जीजी। अरे ई का भा, कलुआ का का भा? अरे, अरे का भा कलुआ का हो? कुछु जान तो हमहू नाई पायन, लेकिन यह देखित है कि सब परेशान हैं, सब दुखी हैं, तो हमहू परेशान दुखी हैं, मुँह बनाए हैं। अरे हमार कल्लू हो, तुहे कुछ होई जाई तो हमार का हुई, ये हमार कल्लू हो। बे फुलगेना, तोहरे रहत हमार कुछु नाई हो सकत है। वो तो हम अंदाजत रहन, तू कब्बो भाव नाई दियत ही, तो हम कहन देखी कि फुलगेना हम्मे खाली चाहत हिन कि हम्मे धोखा में रखे हैं, नाई तो हमार हथोक तरके चला जाए, लतोक तरके चला जाए। हाँ। हम तो पहले में जान गए रहन कि बात कुछ ऐसे है। ये तो दहिजरक पुतवा, हमार तो मारे रहे, जियरा सनकाए दिए रहे। दहिजरक पुतऊ, चिरई के जीव जाए लड़का खेलौना, उहे वाली हाल है। हमरन के जीव निकरा जात है, ये दहिजरक पुतऊ देखत रहे कान का। वाह रे दोस्त, अब हमें पूर्ण विश्वास होई गए कि तू हमारा ही खून हो। हमें तो सबसे ढेर टेंशन ही मारे ढारत रहा ना ललका जीजी, कि अमवे ऐसे इतिया चुअत है, ई दहिजरक पूत बीन बीन लावत रहा। एका कुछ होई जात तो अमवा बीन बीन के लावत। हाँ ललका जीजी, अगले दाई पाँच डिब्बा खटाई धरे रहे ना, आठ डिब्बा अचार। हाँ, अबहियो नहीं खत्म भय। लेकिन दखिनाही बड़ी दगाबाज हो तू, कहियो चिखायो नहीं कि हाँ लियो खाए लियो जीजी। नहीं जानू जीजी, देबे करी तो धरा रहत, वराए न जात। वाह भाई, तोहरन का पंचौरा देखो कब खत्म हुअत है। फुलगेना, शॉर्टकट में आज तुम्हें बोलिन दी थे सबके सामने, 143। 1432 कल्लू। अरे बड़े जने कुछ समझो एकर मतलब। अब यार कान का कोड भाषा में कहत है 143, एकर मतलब होई गए I love you। और ऊ कहिस है 1432, और 1432 के मतलब है I love you too। हमें तो उनके ऊपर गुस्सा लागत है जे कहत है कि देश तरक्की नहीं करत है। हो देखो कहाँ से कहाँ पहुँच गए लोग।